का बताई है, अब कहत हन आजू के टिकटो बाटे है, आजू टिकट बाटे है, वो चला जइहन, तो हम कैसे कुल देखब घर गृहस्थी है? का भाई? का भा, खाना वाना बन गया? हाँ? खाना वाना बन गया? खाना तो बनत बा, मान ले। हाँ। अब जाए के बाटे, अब का बताई, मनऊ नाय कहा जाए के, सोची तोके लियाई चली अब की। हमके लिया जाए? हाँ। अरे भैया, हम बुढ़ाई नहीं जाके तो अरे तो दिल्ली बम्बई देख लेबू, सूरत कितना बड़ा होत है, जे आत है। अबे तो बड़वारे मनई सूरत रहत हन, तनी हमहू सब चली देख लेई के जान। पहले तू जा नहीं, जा कमावा आई है, जब पहले हमें का लिया, पहले मैडम के लिया जा, घुमा टहरा दिहे, हम तो भाई जियबई करब चले बदे के। तो खाना ना होई गया? हाँ, बनत बा, बना जा। अच्छा, अच्छा। तो कब का टिकटवा हउआ? टिकटवा तो माई आजै क हउ। अरे, कै बजे का? वही समझा कि 3 बजे क हउ टिकट। अच्छा, अच्छा। हाँ, तो 2 बज तो होए हैं। हाँ, जौन होई मालूम दो। तब जा जल्दी तैयारी वारी कइ ले बेटवा। तब तैयार कइ ले, खाना ना खा लिए तब लेके जाया। हाँ, खाना खाए के लेके जाबे। हाँ। अब जाए लगे तो आओ मिले। ठीक बा, जावा, हम ऐसन बाटे ये, हमके खिस्सी ले ये ओढ़े दसावे के चाही। तो हो काहे ते जींस ये करे कुल लुगरी सुगरी, रजाई गद्दा फोड़ा फफला। रजइया हमें ओढ़ी से माँ हथवे पिराए लागत है। एकर आखिर जोर जात ना। आखिर चश्मा लेना को दुख लगाए है ना। चलो तो ठीक है, जाए देख। जाए कुछ न समझा दे। हाँ, जा। अब बेटवा हमार चला जाए हैं, तकलीफ हमें बहुत बा, बाकी जरूर अब जइहें न कमइहें कैसे ही है, कमाए के परबई करे है। चला जाए देखे, ठीक बाटे है, चली देखत रही है, जा बंदे। बताई मन तो भाई कहे जाए के। यहीं पर ही बैठी जाते तू, ना करते परो। का बा, तोहे का दिक्कत है? हाँ? तोहे का दिक्कत है? दिक्कत का? हमार टिकट जानते ही हो। तो आज जाबा का? आज माने कि मत हो जा भैया। बताए है काले तोहे बताओ, तैयार का हो जाबू? पहले सुने, तैयार हो जाओ, ना तो घरे रहा। माई के खूब ध्यान दो। दोनों टाइम my के हाथे गोड़े में तेल लगाए के मालिश किहू, मूड़ दबाऊ, खूब सेवा किहू, काम न रहू। अच्छा। हाँ, माई खूब ख्याल करे, जितने सेवा करबू उतने आगे जाबू। हम माई कहत रहे चल, माई कहत नाई बेटवा, जा तू कमा, पहले कमा लिए तो पहले अपने मेहरारू लिया जाए, दुल्हनिया के। तब भी लिया चल। अरे तो तू वही रूम रूम हेरब, वही हम जना मालूम पड़ता, दादा बनवा के रखे, हेरब, कमाब धमाब तब न। अबे तुम पहली बार जाता ही तब से तोहे लिया चला जाई। तब अकेले में कैसे रहबे, तू चला जाबा? अकेले का, लड़कियां हैं चार ठे, अब माई बाटा सब जने हैं तो वही अकेले खाता। तो अब बाहर निकलत है का? हाँ, हाँ, टाइम होई बाटे। तो खाना वाना बने दे। अबे ना बने हो? अबे तो टाइम लग गया हमसे। तब आई तो बनवत रहू का बेटी बन होए। तो हमें तू बताए ना रहे हम जात हई है। तो का बनवत रहे तब ही तई? चलो ठीक बा, तो वही लेहे जा ना। पूड़ी बनावत रहे, सब्जी लेहे जाओ हो। चल, हम चलत हई। पहले बनवाए दे। ख्याल देव, देव आपन। अच्छा। चली जौन हो। अरे, मेरे माई गोड़ में माई खाई गई, तब चली। अरे, मेरी माई। चली। का भाई? चलत है जौन हो। के गोड़ धई दे। तैयार होइ जा भैया। तैयार का? हम तैयार होन समय ना लगाई। अच्छा, हम तो अच्छा। जैसे ना तो फिर आई, जैसे गाँव से हम वैसे तो पहले से निकल गए, का तैयार करे झूठे। अच्छा, अच्छा। खाना जौन है बनत रहा, पूरे खाना बन गयो, पता लगे खाना ना बनावा। पता नहीं का बात, पूरी पूरी बनाए हैं, मतलब ना कौन और कुछ शौक बनाए बाटे, हम कहे चला समझाए दी है। ए, तो पुड़िया चखे लिहेगा होता। माई जाए, उनके, अब उन्हें जब कार्य कह रहे हैं, हमें जाए बताई, तो कहते हैं, हमें बताया होता है। ऐसा ना सोचे झूठे कहा था। हाँ, अब जो ना जाबे हम स्टेपनिया मिलत रहत है, 20 रुपया पैकेट, 10-10 पूरी दे खाए ले, आराम से आ जा, कौन टेंशन ना बताई। जाता। ठीक बा, हम जात है, अब कमाई लौटब 2-3 महीना में पैसा कइके, तो तोहरा कपड़ा में करा देबे। चल, ठीक बा, ठीक बा, जा। चली भाई। जा, खूब खुश रहा भैया, खूब जा। हंसत हंसत जात हो आराम। डोलावत नाई ढंग से। अब बेटवा चला गया, अब देखा कैसे मनमानी का करत है, सही सलामत रहत है कि कैसे रहत है, मैं समझ में ना आता है। चला जाए बच्चा, तो इहे तब देखी है गोरू का होता, गोरू खाए में कि नाई है, का है बस पर ये बतिये, चल देख रही है। गोरू कहाँ खात हम, गोरू दिन रात खड़ा हन, हला खुरपी पकड़ा बोरिया, जा पहले हाँ घास छोल ला, उन्हें तो भेज दू कमाई। तो हम न जाने, हमरे घाम लागत। अच्छा, इनके घाम लागे, कुमिला जाई हैं, हमरे ना घाम लागत है, तो नेक हम ऑपरेशन कराए, हमरे घाम ना लागत है। कथरी जा पहले घास छोला कुलो, भैंस खात नान खड़ी बा। हम जानत, हम उहे जानत है, तू सतउबे करबो हमके। हम जात ही घसिए छोलबई करब हम, बाकी अब आगम देखेगा तोहार बेटवा उहे करी, तोहर संग। हाँ, जा पहले लेके जा। हम जाबे करब, हम तो जाते ही है। जा छोल के आवा। जा। तो आप देखे हैं, जना माँ हमरे जांगर नाई है, हमरे जांगर थइये में घसीट कर ले, दौड़ाऊ दिन, तुरंत मरम्मत करब भाई हम। का बताई, घाम तो होई गए। चल, इसे घसिया छोड़ के छोड़ ले। नाई जाके का घसिया में चलब तो का खियाव बने भैंसिया के। अरे, भात रखा है। माई। अरे, घसिया रखाए हैं, छोड़ के छोड़ ले बताई है। बड़ा निक घास बाटई है। ए माई। हाँ। कहा था अब त आई गई। अब पापा फिर लौट के आवत है, उनका गाड़ी मान लो छूट गई। अब मम्मी के मजा आए जौन तोसी घास छोड़वावत है। सही कहा थे भैया। हाँ, मजा आए, हम जात है। पापा आए गइन का? आवत है, जात है हम। अच्छा, तब बताए गइन पापा से। चले, हे घास और बा छोड़ लई है, छोड़ लई तब एक माँ, तब से बोरवा माँ भर जाए, इतना छोड़ के रखे है, इतना और छोड़ लेते है, तब घास माँ भर जाए। तब से बच्ची बताए, तब पापा आवत है। अब आवत नहीं है भैया, हमार हाले में छोड़ ले के चली है, हम रास्ते में बाटे है। अब हाँ भैया हमार आ जाए, हम चला, हमें अब ना जाए, अब ना चल देबे अपने बेटवा के। अरे, अरे भैया, आ जा का? अरे माई, तू हमें जाते कैसे कुल, ई कुल का करत हो? घास छोड़े कौन आफत हो, का समझाए गए रहे, एक माई खटवाओ का बताई बेटवा, कुछ समझ में ना आवत है। जैसा तू गया गोड़वा धई के ना, हाँ। वैसे कहा तो ला बोरा, जा भैंस खड़ी बा, जा घास छोड़ लिया। इतना मनमानी तो समझाए रही, हमार ट्रेन छूट गई। छूट गई? लेट हो गया। उहे खाना टाइम से बनाए होतिन तब तो तोहार न छूटत। खाना टाइम न बना, हम लेउ ना जाए पाए। बेमतलब के। अब तो है कि ई कुल काम इही नाते कहे माई लिया, चल, तुम्हारे साथ हुई जा, हाँ? हाँ, हाँ, तब चल। ऐसा ना कि अब तब तू आई गया, तो तू चलत रहा, जा घर उनके तरे हटकावत रहा। हटकावे का गुस्सा लागत है बहुत, बहुत गुस्सा लागत है। हाँ, तो जा घर हड़कावा ना, हम तब से लेके आवत है भैंसिया, भैंसिया बदे का। चल, बतावा। हाँ, चला। जनम आ लौट जाए, पता कई दिन सताए तो होई छे। अरे, वो सब दिन ऐसे करते हैं। दिमाग खराब हो गया हमारा। चला। ई का हो तो? मतलब चालू नौटंकी तोहार? अरे तो ऐसे बनाओ कि दे, तो का समझाए रहे कि माई सेवा करे? दे दूध, ले खुरपी उड़ा घास को ले। वो समझ में आवता अपने दिन बड़ा मटक्का लगाए हैं। कहाँ हम उन्हें भेजे हैं? अपने गई होई। पागल है का? अबे हम देखे जो ना माई घास छोल बाटे, घाम में हलाल हो बाटे। हम के कुछ ना के, हम तो घरे में रहे भाई के आए मोबाइल लेके। माई झूठ बोल बाटे। वो बाहरे बैठी रही हो या बाहरे बैठी है। बताओ थे भैया ला खुद बोरा पटक के लेके करा। बात ज्यादा बकवास ना करे। कुछ होगा, अपने गई हैं लेके। फिर बात अपने का ही बताओ थे। हम वो सब चक्कर हमार ट्रेन छूट गई, हमार टिकट डाल हो गई। तो खाना पीना हम इतना समझाए के रे, माई के सेवा करे, गोड़ दबाए, मुड़ तेल दे के दबाए दिहे, काम जिन करवाए, कहे रे काम न करवाए ना। तोसे कहेन का हम भेजे हैं? अरे हम देखे खुदई। लो, काटो, उठ बोलत है। हम भेजे ना रे, वो अपने ही खोलत रही वहीं जाके। गुस्सा लागत बाटे तोरे ऊपर। वही तो समझाई के रहे, माई बुलावो मने करवावे के। सेवा कराओ उसको। सेवा कर तू। भाई जो ना चला गलती होई जब ना भेजब बस। गलती तो हम देख ले, हमार शुक्र मनाओ जौन ट्रेन छूट गया, देख ले। नहीं पता लगा वो जैसे काम का बढ़ब तू, खुद कर तू, लिया, जा तू, तब समझ में होते। अच्छा, ये भी तो सजा रहा, अंदाजत रहा, का जाए? अंदाजत ना रहे, बोला हाँ। तू फालतू।